अरे उपाध्याय जी, बड़ा भूख लगा बा यार। हाँ, तो बा बढ़िया नाश्ता की दुकान, चला कुछ खवावा। अरे उपाध्याय जी, जेब में पैसा नहीं है यार। तोरे यार, कबो पैसा लगे ना रहता, हमरो लगे पैसा ना है यार। उपाध्याय जी, कुछ जुगाड़ लगावा यार, तू बहुत जुगाड़ू आदमी है यार। अच्छा, ठीक बाटे, आवा, आवा, बैठा। अच्छा जा। आवा, बैठा, बैठा। अभी मजा आएगा ना भिड़ू। बैठा, देखी कुछ जुगाड़ लगाई थे। रुको जरा। हाँ, वह देखा, प्रधान आवत है। प्रधान आवत है? हाँ, हाँ। ए प्रधान, आ देखा, प्रधान आई गए। अरे प्रधान, प्रणाम प्रधान जी। प्रणाम। बैठा, बैठा, बैठा प्रधान जी, बैठा, बैठा, बैठा। और बतावा। और सब ठीक भैया, का हाल चाल बा? अरे एक नंबर प्रधान जी, आपके जान ला चौतरफा माहौल एकदम बना बा। हाँ, बना बा। माहौल चौचक बा ना? पूछा द्विवेदी जी से। प्रधान जी, अपना के माहौल चालू है सब बस जगह। ध्यान दे जो तू सबे, बस चुनाव सामने आवता। ये ध्यान, हम सब एकदम जीव जान से तोहरे साथे बाटी, हर मोहल्ला में तोहार चर्चा बाटे, और रच्चो टेंशन जिन लिहे। बस ये जान लो, उहे एक पुरवा तोहार थोड़ा कमजोर रहा, पूछा द्विवेदी जी से, हूँ हमसे माहौल तोहार बनाए है। जब तू सबे है सेट के है तो हमें का गम बा? बस प्रधान जी एकदम ए भैया दुकानदार, हाँ, बोलो। चाय और बिस्कुट दे है सबके तो। हाँ, तीन चाय। हाँ, तीन चाय। तो खुला बिस्किट है, एक एक बिस्किट सब खाई लिया जाए, बढ़िया भूख लाग रही। जो इच्छा हो खाइए यार आप लोग। और कुछ खावा द्विवेदी जी? बस प्रधान जी, बस ठीक है। हाँ, बस ले, माहौल ले, चल रहा है। चाहिए ला, चाहिए ला। चाय ले। प्रधान जी बाटें तो टेंशन ना आई बाटे। रुको जरा, सबर करो। अरे, एक चाय बड़ा वीआईपी होत है, जानत है? तो गुड़े के चाय, ओथा के चाय देखत है, कितना बढ़िया बढ़िया प्रधान जी। नहीं, नहीं, दुकानदार भी अच्छे हैं, चाय बहुत अच्छी बनाते हैं ये। हाँ, हाँ, नहीं, एक नंबर चाय देखत है। धन्यवाद भाई साहब, धन्यवाद। प्रधान जी के विदा। हाँ भैया, अब जाना, अब हम चाय पी लिया, तू सब पी ले। अच्छा, पैसा दे के चला था ही। अच्छा, अच्छा, प्रधान जी, ठीक है। चला, ठीक भैया, भाई, अच्छा, पैसा दे। प्रधान जी, एक एक पनवा लगवाई गई है। भैया, एक एक पान तक लगाई दे। ये दुकानदार, पैसा कितना भा? हाँ, बोलो, 65 हुआ है। ये लो, पैसा रखो, इन लोगों को पान उन खिला दो। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है भैया, मैं चल रहा हूँ अब। अच्छा भैया, अच्छा भैया। हाँ। हाँ यार उपाध्याय जी, माने का परी तोहका। देखा, ई प्रधानी जब तक चले ना, ऐसे चाप के खाए रहा, का टेंशन बाटे। और अबे चला, तोहका समोसा जलेबी खवाई, तोहर ठाकुर लड़त है ना प्रधनिया, और इनका सबे के जानता है, वोट दे के जेका, उ तो बाद में तय किया जाए, पहले चाप के खाई ले, सब मिले, अबे दबाई, जब तक प्रधानी चले ना, ऐसे खाए पिए मस्त रहे। और चला भाई, के पान उनका पैसा दे ही दे हैं, पान के खिला खाओ, चला आवा, चला जी। हाँ, हाँ, चला। हाँ, चलो।